का भैया भगेलू, काहे भागत है यार? भागत ना रहे यार भाई, या नहीं बर्तन माज के रखे रहे, उठा ले यार कि धरत रहे कैरेटवा में। कहो तू बर्तन यार रखत है? अरे यार, अब का करी, जौन आटे इनका 52 ठो कामो तो रहत है, झाड़ू लगावे जात यहाँ अब। लेकिन यार ला पकड़ा, तू लगावा, चला झाड़ू। बताओ, हमरे बराबर सुधिया है, पेटी में रखे रहे, उहू ठाना है, न पैसो आखिर होई का गा। एस मूड खराब है, कैसे न कैसे जो ना पैसा लाए हम अक्का डक्का कइ के घरे। पता ना घरे वाले मुँह मुँह करे हैं, पता नहीं का होई गया। आलू ऊपर से लावे क्या, खाद लावे क्या है। प्रेमवा, अरे लौंडे। का बा बाबू, केथक आफत फाट पड़ी जौन बोलावे लाग गया? आफत ना फाट पड़ी है। का बा, बतावा जल्दी। उल्ट पलट के पेटी देखी ने, ओकरे बाद झोलो देख दी, पैसा का कि 10,000 रुपया रखे रहे हम। यार, हमका का पता, पैसा तू रखे रहे, अब हम कही हमका दे दे, ओकरा हम ही रखे रही, तोका हमरे ऊपर विश्वास है ना बा। अरे तो का तू घर में ना आए ना, तुहे तो पूछत ही हम। अरे तो हम तोहार पेटी वेटी ना छुई, हमका लागत बाबू ना, हाँ। उम्र के साथे साथे तोहार नजर होइ गया है कमजोर। हम तो कहत ही जौन आटे, जा पेटी खोल के फिर से देखा, का पता वहीं पड़ी होई तो ओका दिखाते ना होई। ससुर के नाते उल्ट पलट के सब पूरी पेटी देखे हम। तो यार पैसा हमका ना पता। हे बाबू। हाँ। हमका लागत ना कौने दिन तू ताला मारे गया भुलाए पेटी में, और पेटी रही तो है खुली, हमका लागत है पैसा उठा लइया मूस। ससुर के नाते घर ही में रात हो, एक ठे मूस ना रखा पाऊ तू। अब बस इहे काम रह गया है, हम चली मूस रखाई है। गाँव नग लखी है पैसो हमारे, आखिर पैसा का हो गया? पैसा हमका ना पता, तो जब कही तो हमका दे देवे का तो धरे रही, तोका विश्वास ना रहत, खर्च लेबे तू। अब जा, आलू बोवे का है। आलू बोवे का हमहू जानते हैं, उन्हन बीचे रखे रहे 10-5 हजार रुपया, उहो पैसा के नहीं पता लाग है, ओकरे बाद इहो पैसा ना पता लाग। का भाई का? ई का बा हो? साड़ी अटे, दुकान पे बहुत कट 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 करत है ना, देखा फटी साड़ी है। अब का करी, तू जौने दुकानी बैठ जा, तू उठे के नाम ना ले तू। देखे वखत देता ना कि देख के ले। ई सड़िया के लाई है? सड़िया बाबू हमइन खरीद के लाए बाटे। तू लाया है? हाँ। ले दिखा तो। बाबू एक नंबर के साड़ी है, 4000 रुपये की मिली है। 4000 रुपया के साड़ी, अरे राम राम। अरे निकाल के देख ले, कहाँ? अरे हम देख लिए, पहले बताओ पैसा कहाँ पाए कहता है? बाबू, अपने अम्मा खियाँ से मंगाए रही हैं। वो कहाँ से लाई है? अरे इनके अम्मा देत ही इनका पैसा वैसा ना, तो उहे या बियाह तोहरे घरे करे हैं, इनके अम्मा खवाई है, पिए है, ओढ़ाई है। तू ही बता दे, तोरे अम्मा पैसा दे रही कि ना? नहीं बाबू, हमरे मम्मी पैसा वैसा ना दी नहीं। तो? 4000 की साड़ी ये लेन है और ओकर बाद लहंगा 6000 खरीदे हैं। हाँ, बिना पूछे कैसे लाए साड़ी तो? हम नहीं दे देन का पहले तो है नहीं हम। अरे यार बाबू, है एकदम लंठे मेहरारू हमारे यहीं, हम ना खरीद के देब तो के दे? जौन मन करे तोहर तौन करा, और अगर ज्यादा करबे ना तो हम छोड़ छाड़ के चली जाबे। अरे नहीं, इस तरह ना करे, नहीं हम रहब कैसे? हबू कैसे? पहले बताओ साले, पूछे ना हमसे काहे बिना तय। का पूछी यार, अब वह बात करता, बार बार दिमाग खराब करता। हम अपने मेहरारू कुछ दे ले खोए तो तोसे पूछ के दे ले? हमारा कहे मतलब गौना के देता है तो खाए कमाए के पैसवा। अब तो कमाऊ नहीं जातू तू। तो बाबू रखे रहे पैसा हम। इनका सहूर देखा था? का बा उनके सहूरे में? ठीक ठाक तो बा। अरे पहिर के चल दिया का? कौन कपड़ा आटे पहरे हैं? इनका इस तरह कपड़ा पहरे चाहिए? अरे बाबू जाए जा, वो शहर के हैं, मॉडल जमाना का ही ऐसे रही हैं। अब तोहरे खान गाँव का अनपढ़ मेहरारू खान धोती वोती पहन के ना घूमे। जा ससुर के नाती। वह निहार दिया, बैठे बैठे चुरवा बनवा पावत है, खाए जात है, तोरे कबोधन आवत है दुनिया भर। कबोधन नहीं होता है, का मतलब जैसे मन के वैसे पहरिए ओढ़िए। इनका साड़ी पहरे सहूर ना है ना? ना है बाबू, साड़िए पहने के सहूर तो ना है बा इनकी। अरे तो का इनका हम साड़ी पहरे ओढ़े सिखाई? अगर तोरे सहूर हो जाए, सिखाई दे। अरे ससुर के नाती मारा बीसर रापड़ साले तो काम। यार। पहले बताओ। हाँ बाबू। हमरे पेटिया के पैसो होय का गा? बाबू तू ना जानता, जौन तोरे पेटिया से पैसो निकारिस ना, हाँ। उ मुसवा हमही नहीं। अरे बाबू, रहा दे मारे। हाँ, बिना साले बताए ना था हमसे। अरे, अब ये 20 दास चलो होता साले हमसे तू। बाबू, तोसे पूछी तू ना देते, अब मेहरारू के सामान के जरूरत है, जानता करवा चौथ भूखी है यार। हाँ, तो लइ जाके नचाया उनका जहाँ मन कहे, हमसे एको अगर पूछा जिन कबो। ठीक है बाबू, ता कमा धमा के पैसवा दे देब राजू, परेशान ना हुआ। अब मेहरारू रिसिया के चली गए, जाई ओका मनाई। जा मनावा आपे, आपे दुनो प्राणी देखे ही रहा। तो का, का करे का, संझक जौन बनवा चुरवा पाउबे खाए लेबे, चार बात हम सुनब। अच्छा, उनका चार बात सुनबो करबू तू? कहा सही? सुना तनी के। अरे सुन ले तू, तू हियाँ आके रिसिया के बैठी है, जौन आते कहा का सुनी? अरे जाए जा, ई सड़िया फाट गया, कोनो बात ना, ना बदल के दूसर लाए देब हम। हम नाहीं, तुमका साड़ी चाही त चाही। अरे तो कहा तो ही खरीद देबे, अब का करी, अब पैसा खतम हो गया, जब 2, 4, 6 साल में पैसा होए त खरीद दे। 2, 4, 6 साल? हाँ, अबहीं तत्काल थोड़ी मिले, ई तो बाबू के पेटी से मार दे रहे पैसा। इतना हम का कहत हन, वेट ना कर पाउब, समझा कि नहीं? ई का कहू, वेट ना कर पाउब? इंतजार। अच्छा, कहत ही, सबर का फल मीठा होत है। तोहका हम बनारसी साड़ी खरीद देब, जौनी पहिन के चलबू ना, चमकत रहे हमेशा। हम तहार एको काम न करब आज से, बतात ही। अरे त का बाबू करिए सब? तू करा। हम करी? हाँ। तू का करबू फिर बैठ के? हम बस ऐसे बैठी रहब। हम तो कहते चला कैला काम धंधा, कोनो बात नाहीं ना है। हम कुछ ना करब, आज से तुहिन करबे सब। बस इहे रहन है। हाँ। एक दिन करवा चौथ भूख लिहू, अब वही दिन तो बड़ा मान सम्मान दिहू, आज के बाद चली सब काम करी। हाँ तो साड़ी लेके आया, हाँ, लेके आया फटाफटा। ए भगवान, का बताई हम, दुनिया में सबका झेल सकित पर एक मेहरारू ना झेल पावत ही अब हम। चलो ठीक है। हाँ, जा। एस तो ई छूटत ना बाटे, कौने जनम के बदला लेत या, हमका लागत कल बिना लेवारे नेका जोना चढ़ाए दू। घबरा जिन, बर्तनो तोहिन से मजाउब हम। एक बार बताई, ढंग से बोलू, बता देत ही। ई तो आज मान देत ही हम। कहत ही, गौना में हमार बहुत इज्जत आए, तनिक बर्तनवा तुहिन माज ले, नाहीं केहू देख ले ना, सब काव कहिए हमका। तोका देखात नाहीं ना, मेहंदी लगाए बाटी। अरे मेहंदी लगाए बाटू, ताहे मेहंदिया खियाए ना जाए। छूट जाए। छूट जाए, बड़की मेहंदी वाली बनी है। अब माजा तू। ई डंडवा बहाए देखा, देखा के डरवावत हूँ बार बार। हाँ, ई तोहरन खातिर है, माजा जल्दी जल्दी। ए भगवान, हम तो फंस गए। लेकिन बर्तनवा इतना मस्त माजत है, आज के बाद तोहन से मजाउब बर्तन। अरे तोका लई चलब ना, तोरे घरे छोड़ जाउब, बता देत ही हम। हाँ तो छोड़ जाओ, हम अच्छे से रहबे। का बताई भाई, तो सब पे राजिन हो जाती है। कहो भैकरा, का हाल है? अरे नाही यार, तोहरे भौजी की तबीयत खराब है यार, एक ताई जो ना माजत ही हम। माजा, माजा। अब जानता करे धरे वाला केहू है ना। कहाँ ये हेमू चलावत है, दिमाग खराब करे हमारे। का हो, भौजी तो एकदम ठीक लागत यहाँ हमका। अरे नहीं यार भाई, जानत नहीं ना, कल करवा चौथ भूखी रही भाई। हाँ। इनके ना 104 डिग्री बुखार आ गया है। अब हम ए ताई इनका बगलिया बैठा है, जना चक्कर सक्कर आवे, हम देखत रही, नहीं जानते हैं घर में केहू है नहीं। हाँ। हाँ, देख रेख करे ताई हियाँ बैठा है भाई। यार, हमका शक होता है। कवन शक होता है तोहका? तोरे मेहरारू होत तो तू जनते? ना भाई, हम सब देखत ही सबके ना, हमका बियाह करे के जरूरत नहीं है। नहीं, नहीं भैया, कैला बियाह यार, कब तक अकेले रहबे? हम तो कहते कम से कम धोआ धोआन कपड़ा पउबे यार, पहिने ओहिने का, बना बनान खाना पउबे भाई, जहाँ मन कहे घूमे जाबे। ये तो देखत ही ना हम तो तोहका, सीख लेते ही सबका। कौन में जात रहे? कुछ नहीं, जात रहे बाजारी। हे यार, एक बात सुना। हाँ। क्यों बताया ना यार, फलाने बर्तन माजत रहेन, उनके मेहरारू की तबीयत खराब है यार, ये सब बतावे वाली चीज ना बा ना। बीमार रही, हमन काहे ना बता सकत यार। अब अच्छा काम करता, मेहरारू बीमारी है, मेहरारू काम करता है यार। जाते बने सबको बताओ का होगा यार, बहुत अच्छा काम करता दोस्त, ऐसे सेवा करत रहा। चलते ही भौजी। माजा तू माजा। अरे देख लू अब। हाँ, माजा जल्दी से, इहे तू करबा, यही लाया कहा। का बताई हम, भैंसी के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराए। इतना देर से समझावत ही, समझत नाहीं न। अब वह देख तो गएन, चार मनई के सामने जाए कहिए, का इज्जत रहि गया हमार? तुम आ जा। कौनो और इज्जत नाहीं ना। चला ठीक है, जा सब्जी उब्जी काट ले, सब्जी बनवा तू। अब हम बाबू तो ना करबै, खानो तोहन बनौबे। ए भगवान, हम फंस गए। ऐसी बढ़िया गाँव के मेहरारू से बियाह करे होइत, कम से कम जौन आटे सुकून से तो रही। जल्दी जल्दी आओ रच के। का बाटे? बर्तन धई के आओ, झाड़ुओ लगाओ एक बार। अरे कौनो काम तो तू कर, रुका। नमस्ते भौजी। नमस्ते भैया। का भैया भगेलू, काहे भागत है यार? भागत ना रहे यार भाई, या नहीं बर्तन माज के रखे रहे, उठा ले यार कि धरत रहे कैरेटवा में। कहो तू बर्तन यार रखत है? अरे यार अब का करी जौन आटे, इनका 52 ठो कामो तो रहत है, झाड़ू लगावे जात हैं अब। लेकिन यार पकड़ा, तू लगावा, चला झाड़ू। का हो? हाँ भैया। तू यार झाड़ू लगावत है? अरे नाही यार, ई तो तोका देखे के बात कही दी, बाकी और कहती ना भैया, काम सब ये अपना करत ही। नाही, अब सुने जौन ना बर्तनो माजत रहा यार। अरे नाही यार, माजत हम ना रहे, नहीं माजत रही, तू तो बैठ के हम पानी मतलब छोड़त रहे जना साफ हो जाए बर्तनवा। हाँ, असल में हमहू आए यार, हमरे हो गया है जुकाम। यार भैया जाए दवाई वाई ले और का बताई। दवाई से ना सही हो यार। तब? यार पता पाए जौन आटो यार, भौजी यार बहुत बढ़िया चाय बनावत है यार, जे पी ले जुकाम भाग यार। ए शांत रह, बता दे तो दिमाग ना खराब करे यार। अब भाई हम इनका बनवे खोए हुआ, अबे बर्तन माज के हटते यही। कहो बर्तनो माजत है, चाय बनवत है, खानो खवावत है। अब का करी भैया, जानता है, अब शहर के हैं यार, गाँव के रीति रिवाज सिखावे के पड़े इनका ना, समझा करा तू सब तो यार। लेकिन एक बात या भैया। का? शहर से जाना तू बियाह कई के लाइके अपने गाँव में जानता है, एकदम नाम जौन आटा यहाँ पर रोशन ना करता है, ओकरे चक्कर में ना रहे। हम तो चार आदमी के सामने तू एकदम गिर गया यार। बतावा यार, आज तक गाँव में कौनो मनसेधू जौन आटे मेहरारू गुलामी ना के, लेकिन तू करता है। हमहू ना करी, चाहे पूछ ले, पूछ ले तू। ए, तोहार गुलामी ना करतन भौजी? करत। अरे यार, जनते हैं इनका मजाक करे का आदत ही है, मजाकिया हैं बहुत, तू समझ ना पाया अभी। अच्छा, एक बात यह है। का? मजाक उजाक के सब यार भाड़ में, हमका यार दे देता यार एक गिलास जौन आटा यार दूध रखे यार भैंसी के। भाई, ये भैंसी के ना बाटे यार, हमरे खियाँ कतौ दूध ना बाटे, जा भाई, जा। चाहिए भाई, लग जाए बना के पी लेती यार। अरे यार भैया, दुकान पे खरीद ले, जा, टाइम ना खराब कर भैया, जा। 52 काम है ही चला। तू झाड़ू लगाओ जल्दी जल्दी, पूरा साफ कर डाला। तू मरबू हमार एकदम नाक कटाए जाबू, जानती है। चलो लगावा। हाँ, सही। एकरे बाद तो कोनो काम ना बा ना, हम घूमे जा सकित बहरे। बाबे। अब का कपड़वा के धोए? ए भगवान, का करी हम, एकदम जान ले पगलाए जा तोहरे चक्कर में। चला जल्दी झाड़ू लगा, मैं कपड़ा धुले के है। एक ताई करवा चौथ भूखी रही एक दिन भरी, अब सब कसर निकाल लेती हैं। अच्छे से लगाया। और कैसे लगाई, चाट के साफ कर दी कहा तो? हाँ, एकदम साफ करा। अब तोसे हम यही सब करवाओ। कहा तही, तोरे अम्मा के फोन ना आ रहा है? नाहीं, का करे हो करी? अरे, हम सुने तोरे अम्मा के तबीयत खराब है, दो चार छह साल बिना चली जा तू। देखा, खराब रहे ना तो हमका खुद बुलाए ले। तू अबे जौन करता हो, फिर ध्यान दा। ठीक है।